आवा जल्दी जल्दी हेरखा। हाँ। हाँ। बोला। माई हमार हो गए घरे। हाँ। अच्छे। और हमार एक भौजी है। अच्छे। हाँ, और अच्छा, भौजी तार बियाह करौले रहनी? हाँ, हमार भौजी बियाह करौले। ई बताओ, तब काहे उनकर माई वो बियाह, तो विदाई ना करत हैं? अरे, पता नहीं, ओकरे घरवा वाले कुल घमंडी हैं। घमंडी हैं। तो अच्छा, ई बताओ, कहाला ना भाई कि हमार लड़की कमजोर है, हाउ हो। तो का सुपवा में सुता के बियाह कइले रहना का? लड़का बुढ़ा जाई तो विदा ना करिए? कितना दिन इंतजार करत मनई, हाँ? अरे जाए देता, तोहसे हमसे बियाह हो गल, हमने नसीब में तोरे तो हम लिखल रहली, तो ऊ का करिहें? उहे बात ना। लेकिन हमके अच्छे से माना ओना, ठीक है? अरे तोहाँ खूब मानब हो, काहे ना मानब? लेकिन तार भौजी हईन घर में? भौजी हो, माई हो। नफरत ना करिहें हमसे? नहीं, केहू नफरत ना करे के चाही। अब चला भाई देखी। चला ठीक है। अरे देखा, तोहू जौन हो कुछ बोला बाला जिन पहिले। ठीक है, हम ना बोला। और आराम से जौन हो उनकर सबका सुना। ठीक। जौन उन सबे कहिए का न कहिए, हाँ। हर चीज के जान के समझ के तब तू बोले। ठीक है। ठीक है? ठीक है। हाँ, और कौनो चीज के दिक्कत रही तो हम तो है ही ना तोहाँ बते। सही। ठीक है, आवा। इधर ये चलिए। चले, कहो ए बहिनी, हाँ? अम्मा। का हम कहत हई कि तै अपने पापा से फोन करे होते, विदा करिहे कि नहीं? ई बताओ, छोट के रही त बियाह भा रहा। हाँ। ऐसे के तू विदा विदा करे हो है? अरे विदा ना करब करे, लड़किया हमार सियान भयल। अब हाँ ऊंचे खाले जुग जमाना देखत है, ऊंचे खाले गोड़ जाई, तब का दुनिया कही? ऊंचे खाले का बिटिया है, का कोई के लेके भाग जइहें? जमाना ना देखत हो, भागत परात हन लेके। जहाँ सुना, हाँ भाग गइलेन, हाँ वह भाग गइलेन, तो ऐसे अगर हमरो भाग जाई, तो हमार सबके कैसे चली? अम्मा, तू ऐसे काहे कहत हो? हम अपने माई बाप से कहे तो उन सबे कहत हन कि भाई, जाने कि हमार लड़की छोट हवे, हैं, कैसे विदा करी? और अब नाजुक हो लड़की, लड़का रह जाए तो फिर दिक्कत होए ना। अरे भाई, हमार लड़किया तो सियान बा, देखा मांगत है विदाई, विदाई, तो तू सब तीन पाँच तोर सबका बाप मतारी करत हन, तब कैसे काम चली बतावा? तो उन्हीं तो पसंद किहे रहन ना। पसंद कइले हैं तो विदाइयो तो ना करत हन कि आवे तो कम से कम घरे के कारबार करा, अपने लड़किया परानी में रहे। अब बता हम का करी, इहो हमरे समझ में ना आवत, जानू कि ना? अब समझ ना कहत हुआ कि खाना पीना खाइए तो तुम खाली इदाई विदाई के लेके बहुत परेशान हो। अरे हम भी अब धान कटात नहीं ना। धान ना कटात बा, आखिर देख जुग जमाना केतना खराब चलत बा। जानू कि ना, इदाई विदाई के जब होए तब होए। जुग जमाना के मत देखा। मतलब तोर बाप विदा ना करी का? काहे ना विदा करिहें? आए तब ई लकड़िया का लगौले हन तब? साइत रहला विजयदशमी के धई देले होतन, तो हम लिया आल होइत। नहीं यार, कुल त्योहार बीतल जात, कौनो त्योहार विदाई नहीं करत। देखो ना, नाय कहन कि हम विदा कराई दा, हम लिया जाबे। एको दाई कबो नाम चर्चा लिहे ना, कि हाँ, हम ऐसे कहे होतन कि हाँ भौजी, जाने कि अपने बहिनिया के विदाई करा। अरे का कही हम, तोरे घरे ना, तोरे नैहरे बियाह कई के बहुत पछतात हई हम। बलकुर आपन कत्तो करे होइत, पतो अबले कावत जात, बाल बच्चेदार भइल होते। नहीं त भाई पता न कौने रकम का लगत है, सौरिये में भइल तबे बियाहवा कइ देहन का। अच्छा, ई बतावा तू कि गौवा में जात हो, जौन कुल सिखावत हन का तोहैं? गौवा में जात है सिखावत है। अरे सबही के बेटवा सियान होइ गया था। घरे में रहत हो त तू नाय बोलतू। अब बहरवा से जब आबू त जैसे लगत है भरवा। अरे सबकर बिटिया पतोह देखत बाइन, छटक के खात बाइन, करत बाइन। और हमार बेटवा बियाह करके बस चलत बा गली गली दौड़त बा, हर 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 हर। आ खाले ऊंचे गोड़ जाई त दुनिया का कही? का कहे का? ऐसे ही खाले ऊंचे बियाह शादी ना भा का, खाले ऊंचे गोड़ ना लेइहैं। अरे जब तोर बाप विदाई ना करता तो सुख सवाद का जानी रे? सुख सवाद मिले के चाही। चला हम कही था अपने बाप से विदाई करे खातिर। हाँ, विदाई करा, नहीं तो फिर जाए दा। और आपन देखा, हम आपन देखब। अरे ऐसे कैसे तू आपन अरे सरवा को आज धीरे धीरे 3-4 साल का दिन बीतत हउवे। हाँ, 3-4 साल का दिन बीतत हउवे। बस अगले साल, अगले साल जैसे लागत ऊ भल हो, अगले साल, अगले साल। चला ठीक बाटे, हम फोन करके हम अपने बाप से बतियाई था। हाँ। अब कहाँ गए? गयल होई यहाँ कतौ घूमे टहरे। हाँ। गयल। का है अम्मा? गयल होई कतौ घूमे टहरे लड़कियन में अपन। का करी? अरे माई, हे देखा। का? हाँ, देखा। का रे? वो देख तो का ना दुलहिन लेके आवत है। दुलहिन? ताउरे एक माला ओला पहिले बाटे। हाँ। आवे दे। चुनरी फुनरी देख ले। देखलू, कहिए से कहत रहे, "विदाई करा, विदाई करा," तो नाही तार बाप महतारी करत रहन। अब हम का करब बतावा? का करब अब? अब का करबू, हम का बताई? हमार तो दिमाग ना काम करता है, तो दिमाग नहीं। पूरी पोई बनाई आवत तो बा, लगत है रे, पैदल ही आवत है कि गाड़ी से उतरल है? हाँ? माई हमार हैं। माई, पालागी। खुशी रहा भैया, खुश। बाबूजी, पालागी। खुश रहा। ई कौन पूड़ी पोत रहा हो बियाह करे के बाद? अच्छा, ये बताओ। अरे। का करी तब? हम केतना दिन वैसे रहब? बतावा। हाँ? चला, केतना दिन रहे, ए नहीं पूछा भैया, केतना, अब ई झगड़ा करत हन, विदाई बदे कहत है त, ई ना, जब तोहार बहिन अबहीं तोहरी के ना भैंसी के ना मोटाई के वहाँ सुतत हईन, और तो हम अब लड़किया लगल है। लड़किया लगल है, हैं? तो का करब हम? देख के केरे खुदा कहा है कि विदाई करा दे। काहे ना माई, कै साल से चिल्लात हो? आए बतावा, तोहरा भैया गलती है, हम कहते हैं कि झगड़ा हौरा करीत, मंगाइत, लियाइत। एक्का घरे के देख माई ना, बहिन बिटिया एक्का घरे के न लियावे। का कर कहे रहे कि भौजी तोर बहिनिया बहुत बढ़िया बा, का कर पीछे पड़ा अरे कहे रहे त लिया के, हमें समय बेला पे लिया के देवे के चाही ना। हाँ, दिए काहे ना आइलिन? काहे ना आइलिन तोहार बहिन? हमार बहिन ना तोहार बाप जौन हो, बड़का अथुआ भल हन कि, हाँ, देखा विदाई दिमाग ना। हमार मत खराब किया, जाना कि ना? काहे दिमाग खराब होत हो? बकरी छेड़ चरावे जाता तो ये कुल करे जात रहा का? बकरी छेड़ थोड़ी चरावे वाली हो, हैं? अरे तू चरा चरा ती पौला कहाँ से? अरे और कहिया से ई कुल रहिया तोहार चलत रहल? ई पढ़त लिखत रहली न, उनके स्कूल अच्छा, पढ़ता पढ़ता प्यार होइ गया? हाँ। तू बकरी चरावत रहा और पढ़े आवत रहा। वो बकरी के बहाने ना देखा है। हाँ, तो हमें पसंद आई गई, हमहू अपन बातचीत करे, का हो हमसे बियाह करबू? तब ई ना सोचलक जो नखे बियाहवा करे, ऊ कहाँ जाई? अब वो बियाहवा कैले है तो एन जाने। हाँ, भौजी जाने, भौजी जौन हो। ओनाई के बहिन है। हाँ, चूता लाल के ना, हमारे यहाँ वाले बनारस वाले दाग देंगे। चला, हम देखा बनारस वालन के। हाँ। हाँ, कुम्हार ना, गोवर्धन, अभी इंद्र का जब पूजा होत है ना, तो फुलौरा से इंद्र भगवान का गाड़ दगा था, तो हाथ तो आवे से दाग दिए ना, उठेला रहबे ना, चला, ठीक हो, तू जा जाना कि नाय? हाँ, इन्हें लिया के जा घरे में, हाँ। और जा तो हाँ फूके यहाँ से भगवती लुटाउनो। हमार बहिन छोड़ दे तो हम भाई, लेके आई। का? ए भैया, हम का करी बतावा, जो ओकरे नैहरे वाले चढ़िया तो हम का करब? अच्छा, ये अम्मा, ई बतावा, जब उन विदा ना करत रहना है, तब उनका बाप त, ये का करिहे, कितना दिन वैसे रहिहे? अब तू मतारी हऊ, अगर तू ना अपनैबू, तो उ भौजाई अपनैहे? तू बतावा पहले, तू भौजाई, मतारी हऊ, इनका दुख तकलीफ ना समझबू, तो के समझी? आखिर तकलीफ जब ओहरा से आई, साथ हम संदेशवा कौन जवाब देब, का कहब? चला आई तो देख जाई। जब विदा ना करत है, जब उनका लड़की आवा इतना जौन तूफान कुल देख लेलू, वही छोट के तूफान तोरे लिए का हो? तब? चला अच्छा घरे में तब। हाँ? चला देखी जाई, जवन आई उहउ देखब चला हम। ठीक हो, आवा, चला हो। चला लिया। चला जवन आई अब देखब उहउ, जवन। गवने के दुलहिन भए हो, जाने कि ना कहत हन कि चली घरे काम धंधा करी। बतावा दीदी, हम गवने के दुलहिन, हम बियाहे कइले, गवन के बतिये छोड़ दा। कैसे तू इतना गरमात हो हमसे? चुपचाप चल के झाड़ू फाड़ू लगावा, गोबर उठावा, अब भैंसी के पानी डाला। अब यही लगा ओकरे बाद 2-4 दिन ना भइल, 2-4 घंटा ना भइल, भाई, 10 मिनट भइल, बूढ़ा जैसे गइनी तू। कुछ ना है, हम कुछ ना सुना चाहित, हमसे बोला कम और काम ज्यादा करा। देखा, तू गुस्सा उतार तू अपने बहिनी का, तो अपने देवरे से पूछा, हमरे सास से पूछा, हमसे मत पूछा। हम लेके आलन तब आइले, चल के ना आइले हम। सुना, अपने से। ना देवरे से पूछे जाब, ना सास से पूछे जाब। हमसे पूछबू? हम घरे में है, जैसे कहब तैसे करबू, त रानी बन के रहबू, नहीं त नौकरानियो बने के लायक नहीं। नौकरानी हम बनब, अपने आदमी का बनब, अपने सास का बनब, लेकिन देवरान जेठान के न बनब। ये बता कि तुहार बहिन, तहार बहिन काहे ना आई? तहार बहिन हुआ गुच्छा सुना, घबरा, टेंशन मत ले, जब आए ना तोहरे छतिया पे मूंग दरे। छतिया पे मूंग दरिए, उ की तो उहे दरिए, की तो हम ही दर रहे। हाँ, बता ना, समझ जाओ। कि अपने बहिन के तू विदाई करौले ए, चुप, बहुत बोलत है। देखा था, ई बहुत ज्यादा बोलत है। ठीक है, हम ना बोलब, लेकिन बोला दी थी अम्मा के, अम्मा के सामने बोला ऐसे, हम हाँ, बोलबे कर, का अम्मा से हम ना बोलत है का? बहुत तोहरे अम्मा से तोहसे हम डरात है का? बहुत हाँ, तो अम्मा झिनझिनावा मत, मारा मत, ढकेला मत, और जाके अपने देवरे से पूछा कि का कइले, कहा था बोला दी तोहरे देवरे के। देवरे से हम डरात है का? आवा फुकौनो। तो काहे मुँह मारब दूठे बेलना से नौ का गोड़ टूट जाए। हाँ। जैसे मारा, हमारे डर ना होगा, कुछ ना होगा, हम बियाह करके आयल हैं, तब आइले, भाग के ना आइले ला। हम्मा का पता कि तोहार बहिन उहाँ आइन, उ त कहलन कि ना आवत हई, छोड़ देले हई। त तोहार बाप कहाँ फुकौनू छोड़े हैं, छोड़े हैं ना मैं। अच्छा। हाँ, त हम अब उन्हें ना ले चला बनकर, हम वो आँखी के पुतरी न उज्जर कर दिए त कहाँ है का? आँखी का पुतरी उज्जर करा, चाहे उनका कपारे का बार उज्जर करा, चाहे उनका मोछ पर, ऐसे हमसे ना मतलब। लेकिन जब तोहार बहिन काहे बदे ना आइल, बियाह भइले 10 साल हो गल, 12 साल हो गल, अबहीं लड़का है। ऐसन का बात है हो? देखा था हमार चादर उधर उतार के फेंक के मैं ढकेल देन, कहते चला को ए बर्तन भौजी? माजा, ई कुल बोला मत, ना, पहले चुपचाप एक बात बता दे। का? बोला। जाई हऊ कायदे से रहा। आ जब तोहरे बाप के ना विदाई करे का औसत रहल, ना ओकरे जौन आटा था तोहरे बाप के, त का करी? हैं? अरे, वो का कोई करी हो? चक्कर में होई तब नहीं आवत होई की? ज्यादा बोलू जी ना, बता दे, ज्यादा जब ना बोलू। वैसे खींच ले, जब हाँ। खींच के दिखावा। खींच के, ये दिखा। एक नौकरानी ना है, एकरे के हमहू पतो है, जितना तोहार दर्जा, उतना हमरो दर्जा हुए। बिल्कुल वो तो भाई, तोहे काहे नहीं? काहे, शादी काहे किहे रहा? शादी काहे किहे रहे? शादी किहे रहे त तू जाने के बाप विदा ना कइले। शादी कइले रहना, हैं? रखा बदे कइले रहना। काहे ना विदा कइले? बदे, दुख सुख करे बदे कइले रहना। तो तू बीच में काहे लेके आया? बताइ दी भौजाई, हमहू बर्दाश्त ओतने करब कि जहाँ ले बर्दाश्त कइ जाए, और नहीं भैया के हम फोन कइके ऐसे ऐसे कुल सारी बात बताइ देब। और जाता तोहार डरे, तोर भैया के डरे। अम्मा के ब्लॉक कर, ऐसे ऐसे करत है, देखा तब अम्मा का कहली। ढेर ढेर कुछ कुछ भाई का, हाँ। यहाँ आवा। का तो घर में हम जबरी घर में से हाथ देके ढकेल देते हैं, हम गिर जाते हैं, हमार माला तोड़ देनी, चादर उठा के फेंक देली ना। बतावा, इनकर जौन है, इतना मन बढ़ गया हो। कहते नहीं, रानी बन के रहबू, नौकरानी है। मच मच रे, तोहरा किच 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 कइला, का हो? काहे? एक एक ना सुना, पहले हम बताओ। हे देख माई, का? एकर जौन माला, पिछौड़ी जौन रहल, कुल नोच के फेंक देनी, कहनी चल बर्तन नोच देलू बहिनी तू? धक्का मार के बाहरे ढकेल। काहे नहीं? तू जौन है कि वैसे ही तब आई गई, ओकर कुल नोच देबू? नहीं तो ये जौन है कि इहे रानी बन के रही है का? रानी तो है गई है, तब का तो अब हम काहे मुँह कुफार सुना ली तोहने? कुफार ना सुनो, चुपचाप चले काम कर। हे भाई, इन्हें समझा दे, कायदे से हो जा, हम आवत हई। का आवत है? जौन होई हम समझ ले। अरे चला, समझ लेबा तो हम बताई था। काहे? हम बियाह करके लेके ले, हम भाग के ना आइली रे। जब मर्जी तब बहन हम ढकेलत हईन, मारत हईन, और माला नोच देत हईन, चादर नोच देत हईन, कहत हईन कि ई काहे के नोच देत हो भैया तू? काम करे। काम करिए तो करी ले जब टाइम I त। और काहे आए के कुछ ना करब। के? कुछ ना करब। तो अपने के खाए के ठेकान सोच ला। हम कर लेब। कहत हईन कि हमार आदमी कमात, हम कर लेब। तोर आदमी कमात तो कर ले, उहू का आदमी कमाई तो अपन कर ले। हाँ, तो देखी तो कि तोर बनाए खा लेगा। हमार आदमी खेती करी तो हमहू खेती करब। हाँ। जैसे हमार आदमी खियाई वैसे खाब। तोरे बहन के लमका चावल लेवे दे, नैहरे में ना खूटा पूजे ले। का जानी वो तो समझ में चक्कर में ना रहलो, तब बपवा नहीं करत। तब अब पता चले ना, अब आवत हन कुल गाड़ी से। उनकर आधा उम्र चल गल, उनकर ना शादी होता ना बियाह होत हुआ, तोहर बाप कइले त का ओके घरे में बिटिया रखा बदे, त का करे, एहू बिटिया के रख ले लो होतन। का कर विदा कर देने? बतियावत है कुतुर, कुतुर, कुतुर। ज्यादा मत बोला। ज्यादा ना बोलते, सही बोल रही। जा, जा, जा घरे में तू जा, ए नानक बुआ जी लगा, चला। ए, तू चला धान काटे, संगे चला धान। बाबा, धान ना कुल काट, चल तू, बहुत आए हो, हाँ, जो हो ना कि हट जा ना, तो हाँ, हट जाबू जानू। हट जाबू। हाँ, चल, छोड़ दे, आवा धान अंगार काट दे, बाबा। ऐसे खाब, अच्छा। ऐसे ही करब, देखी का करत हूँ। ताला लाग के जे ना झुरवा दे, तार मोटरिया पचाए दे। रंडो, पता नहीं खड़ी हमारे कपड़े धमड़ी बचावली।